अरे ललका, कौनो नास गड़वा ई कुल अमवा तूर लइगा, का बताई, एतना भूजिया है, हमार देहिये जरत है। तनी भर दुइ रोज का बाजी गन नहीं आई पाएन, मारिस कुल खंघारी डारिस, एकदम जियरा जरत है, का बताई अब हम। अरे जीजी, तोहार तो बड़ा नुकसान होइगा, का करबो? अरे अब पता नाई के एहमियर बिलान रहिन, जे गोंदा वो कुल तूर लइगे, ई नाई सोचिन दुइ ठो छोड़ दी अचार खटाई खातिर। देखत है पूरा रुकल लिहिन, दोनों पेड़ के आम झार लिहिन एकदम से। हाँ, तूर तो लइगा है, लेकिन जे नास गड़ऊ हमार तूर के लइगा होइहैं, ते अचार खटाई डरिहैं तो सरी जाई, ओमे किरवा पड़ जाई, और अगर अमझोर्रा बनाई खाइन ना, तो पेट झरे लागी, अरे एकदम बीमार होइ जइहैं, देखियो मरे न छुट्टी पइहैं। जाए दियो जिज्जी, अब का रिसियाए का होई, रिसिया उसियाओ ना, कोई सरापो वरापो ना, हमें खत्ती सरापबो नाई नीक लागत है जिज्जी, रहे दियो। कवन मेर जाए दी ललका, मने बताओ, अतना मेहनत किहन, दर दवाई छिड़केन उकरेन अपना खाए खरती, कि हियाँ दूसरे दूसरे खातिर अतना मेहनत किहन, हिम तपी उठेन एकदम से, दुपहरिया दुपहरिया आइ गए, हिम दवाई छिड़केन, देखेन कीड़ा पतिरंगा ना लागे। सब हम किहन, और लइगे तूर के खाई के दूसर। अरे हमरे घरे काम बहुत रहत है, कहूँ ना आइ पाओ तो इसे हुअत है कहूँ कि लइ जाओ तूर के कुल खाई लियो। अरे हमरे गाँव मने यस बिलान है, यस बिलान है कि बिला यस बिलान है, का बताई। उ तो है जिज्जी, अब लेही के रहा तो पूछ के लेते, अपन दुइ चार ठो लिहा जाते, अचार खटाई काम रहा, चटनी वटनी के तो मांग लेते। सोचे के चाही कि तेऊ मेहनत किहा बा, आखिर लगाइस है अपनो खाए खातिर तो, यही में दूसरे खातिर तो कोई लगावत नहीं है। अरे मांगी काहे लिहे? मुँह में जाबा लाग रहा होई, खपरी लाग रहत है, शरम लागत है मांगत, मंगिहे केवन मेर? जितना मजा आवत है चुप अपन लिहा जाओ, इज्जतियो बनी रहा है, खाइयो लेओ अपन आराम से, का करे है? यही से सोचिन होइहैं, चलो आज नहीं आई ही, आज चलो तूर के लिहा, चलो अपन खाई लियो। लेकिन एक बात जान लिए, जौने हाथे तूरिन है, उ हाथ उनका सरी जाई, गंधाई जाई, देख लिहो चाहे, कोढ़ियाइन जइहैं, हमार आम तूर लिहिन बाटे। जाए दियो जिज्जी, अब न रिसिया उसिया का करबो, तूर लइ गबे किहिन, तो सरापे गरियाई लौट तो आई ना, रहाई दियो, लइ जाए दियो, खाई ले दियो, उन्हीं के अंश के रहा, अब की भय रहा, तो अपन वही सबे खाई लिए जे तूरी लइ गए है तेई। ऐसे कैसे जाए दी? मने उतनी दूर से तुहाँ लइके आयन कि चलो दइ दी, अपन अचार खटाई डाल लियो, और अपनो डाल ली हम थोड़े अचार खटाई, थोड़े छोड़ दी पखनारी खाए खातिर। आखिर दू ठो लड़के बाटे, उनके कामे आई। अब रोज रोज खरीद के तो खाए ना पइबे, अतना बड़ा आदमी तो हम हन ना, यही नाता लगाएन रहा कि अपन रही लड़के बच्चे खइहें पीहें, लेकिन पता नहीं के आए, यही में हियाँ उछिंद होई गए हमरे पेड़वे पहिया, तूर के लेके चला गए, मरी गए, आए रहा अपन करम फोरे यही। रहा दे जीजी, रिसियाओ ना तू, रिसियात कब्बो हम तुम्हें देखे नहीं हन, हरदम हंसते मुस्कुराते देखे बाटेन, तो नीक नहीं लागत है जीजी, ना रिसियाओ, रहा दियो। रही बात अचार खटाई के, तो ना डारबे जिज्जी, रहाई दियो। दू चार ठो जौन तोहार है, तो तू ले जाओ, अपन डार वार लियो, और रहाई दियो, हम नहीं डार वार एक बाटे। और लेकिन रिसियाओ ना जिज्जी, हंसत रहतू तो बड़ी नीक लागत हू तू। कैसे ना रिसियाई ललका, मतलब मेहनत किहा रहेन हम, बताओ, ऐसे तूरी लई गए, मांगे होते तो का हम न दिहा होइत? अपन जितना अब लई गए होइहैं बोरा भर, उतना ना दे, लेकिन झोरा भर तो देबे करित। मांग लिए के चाही, अपन हिसाब भर उन्हू के दे दीत, जे तूर के लई गए, और तुहू के दे दीत, अपनो डार लीत, थोड़े अचार खटाई होई जात, आए आवा गवा नात बात जे आवत जात है, तमे थरियम धरे कहिया, लेकिन नाही, एक बैग पूरा तूर लई गए। बताओ, अकेले खाए के राजा बना चाहत है। कौनो बात नहीं जिज्जी, छोड़ो, जाए दियो। ठीक है ललका, कौनो बात नहीं, लई जाए दियो। और काहे ना डरबो तू अचार खटाई, चलो, यहीं से नहीं सही तो दुआरा वाले पेड़वा से देबे। वो थोड़ा मीठ रहा, उतना नीक ना लागी अचारवा खटाईवा, लेकिन कौनो बात नहीं, थोड़ा मिर्चा मसाला थोड़ा ज्यादा कई दिहु तो ठीक लागी, अपन खाए लायक हो जाई। नाही जिज्जी, वो अमलवा के पड़ा रहाई दियो, ओकर पखनारी बहुत नीक लागत है, ओकर पखनारी खावा जाई, ओकर अचार खटाई ना डरबे। और आवा गवा कहिया रही बात, तो तोहरे खिया सब मांग ले जावा करबे, कौनो बात नहीं, रहाई दियो, ओकर ना तूरेव। हाँ, इहो बतिया सही है तोहार, कौनो बात नहीं, तो हम ही डार देबे, और आयो अपन लिहा जावा कि हो जब काम लगी तोहरे तब। हाँ जिज्जी, तोहरे ही खिया से अइबे करबे आने। और पता नहीं के रहे जेकर करम फूट रहा, ई नहीं कहीं तूसे मांग ली, इतनी सीधी बाटियो जिज्जी, मना थोड़ो करती हूँ, जुरते देती हूँ। आज तक चाहे जौन चीज मांगेन है तौन पाएन है तोहरे खिया जुरते, वहू मंगतीन तो वहू पौती, लेकिन ना मांगिन नहीं, आई चुप्पे में हियाँ तूर लिहिन। बताओ, ऐसे कोई खा का नहीं मारे के चाही। जे लई गे, ते तो लई गे, लेकिन आज झिनकू बप्पा के बताई थे हम, आज इनका करनिया उतारी थे। जौन कहा सुना यक नहीं सुनते, तो ना बताई थे इनके हम, जौन हमेशा चौरा बैठ के मामिला पियरत है ना, हरदम सुखे भैया के लिहा उड़े रहत है, ना उनका बियाह कराए पाए, ना गौन कराए पाए, खाली उन्हें लेके उड़ा रहत है कि चलो तार बियाह गौन कराई। अरे कुछ कई डरते हो, उनका बियाहवे करौते हो तो उन्हीं कल्याण हो जात। वहू भरे के नाई है वह, लेकिन हाँ, लिहा उन्हें हरदम उड़ा रहत है। जाए दे जिज्जी, अब उनके कौन गलती? हियाँ जे तूरे लइगा तेकर गलती, उनके कौन गलती है? अब वो नाई आवत रहे कहियो रखावे तो वही, उहो नाई आए दुई दिन, इहो छोड़ दिहिन वह। कोई सोचिन होइहैं अपन तू जाबे करबू। और मर्दी मर्द कौन जिज्जी, कोई तो लापरवाह होतइ बाटे, उन्हें ऐसे मतलब नहीं रहत है, और ना उनके उतना दिमाग में अइबे कि सोई कि हम न जाबे तो अपन तूर ले जइहें। हजार चक्कर कहन है कि चला जाओ तई बगियो, लेकिन नहीं आए। कहिन कि तुहें जाए के होए तो जाओ तू झिनकू क अम्मा, हम्मे नहीं जाए के है। और अचार खटाई तैयार होइ जाए तो तुरंत उन्हें चाही, और रोज चाही, एक दिन नहीं चाही, रोज रोज खाना दियो तो जो थरिया में होए के चाही अचार खटाई। और करे के दाँव, करे के दाँव एक काम ना कहो। अरे जिज्जी, राम दे, आज तक हम तोहार रिसनाई देखे रहन। झिनकू बप्पा कैसे तुहें रोज झेलत होइहैं जब रिसियात होबू तब। सही में यहाँ जिज्जी, राम दे कहित है कि हमार एकदम रोउआँ रोउआँ खड़ा होइ गया रहा, अभी मैं रिसियानी तू। झिनकू बप्पा हम्मे थोड़ो झेलत है, हम उन्हें झेलित है। एक काम नहीं करते तब रिसियाइत है तब बोलित है, तो काहे कुछ कहे जइहैं? जानते हैं कि नीके खत्ती बोलत ही, तो अपन चुप होइके सुन लिया करते। कुछ हुए जिज्जी, ऐसे सबके मर्दे नहीं सुन लेते। झिनकू बप्पा बहुत सरियारी बाटे, तब सुन लेते बाटे। हाँ, काहे नहीं सरियारी के, बहुत सरियारी के। उनके सरियारी तो हेरे हेरे मिलिहैं। अतना सरियारी के कि अब का बताई कितना सरियारी के। अतना सरियारी के कि सुबह सुबह अगर कह दियो कि घर मा ई चीज नहीं है, जाओ ले आओ, तो संझा के मिल जाई एकदम पक्का। ले आवत है संझा भरे में, लौटि आवत है। अरे जिज्जी, अब ऐसे कहबू? अरे कहूँ काम में बाझ गए होइहैं कहियो तो तू है मार ताना। अब एमे हंसे कौन बात ही? ललका सही कहित है, अगर सुबेरे कह देबो ना तो संझा तक मिल जाई। कौनो बात नहीं जिज्जी, चलो चली घरे, हुअत है संझा, काम एक जून होइगा। अब बुढ़िया हमार कही कि पता नहीं कहाँ चली गई, आज अभी अइबे नहीं किहीं। हाँ चलो ललका, का करबो, संझा तो होइन गा, जौने खातिर आवा गए रहा तौन तो मिलबे नहीं किहिस। और हाँ, एक बात तुहूँ सबे सुन लियो बहिनी, देखे वाली सब, तोहरो मर्दे ऐसे करथे का? अगर ऐसे करते हैं तो कमेंट में जरूर बतायो। और भैया लोग, तुहूँ सब जाओ सुधरी, अपने अपने मेहरारू के एतना न तपाओ, एतना न खून पियो कि जही सामने पावे तही सामने बुराई तहार शुरू कर दिए। थोड़े सरियारी होइ जाओ। हाँ जिज्जी, अब कई मर्दवे ना, सबसे ज्यादा तो बिगड़ गए मोबाइल के चक्कर में। यहाँ जे ओकरा देखो ते खाली मोबाइल हरदम हरदम लिहा घोंटन रहत है। ई नहीं होत है कि हाँ 2 मिनट दुइ बात पे मेहरारू बतुआए, सब बिजी रहत है वही मोबाइल में।